ए पंडित, इज्जत से घर से बहरे डंडिया जाओ, नहीं घर में घुस के तुहें मारब। आज हम लहास गिराई, एका हम कसम किरिया खाए घर से डंडियान बाटन। आज जैसे अखबार में राशिफल छपब बंद होइ जाई, यह धरती पर जतना आदमी अखबार के राशिफल पढ़ के परेशान बाटे, सबके परेशानी आजै हम दूर कइ देब। तू सार मारे हमार हंसत खेलत जिंदगी तबाह कइ दिहो, और ऊपर से बैठ के मौज काटत हो, मौज न काटे दे है गजोधर पांड़े तुहें। ने जब तुहें कुछ पता ही नहीं है कि बैरी गांड़ कौनी ओर होत है, तब तू फर्जी बकवास लिखत हो अखबार में, हाँ? निकलो जल्दी। अरे पांड़े बाबू, ई हरबा हथियार काहे उठाए बाटो हो? एका धई दे भैया, ई केहू के हित नाई है, एतना रिस नाई कीन जात हमार बाबू, हाँ? जैसे जवार के बड़मनई हुआ तू, यह में रिसियाबो तो बड़ा भारी संकट आई जाई यह जवार के ऊपर, एका धई दे भैया। मने तोहरे दुइ लाइन के राशिफल के चक्कर में हमार पूरी जिंदगिये संकट में आई गए है। अब तू चले है ज्ञान बतावे, आज पूरा राइफल तोहरे यही देही खाली कर दे है गजोधर पांड़े, चाहे फांसी चढ़ जाए पड़े सारे कहिया। खबरदार गजोधर पांड़े, हथियार भुइमा दइ दिहो इज्जत से, इज्जत से हथियार भुइमा धइ के ओकरे बाद जवन बात करे के होई तवन किहो। मने कौनो दादागिरी है, कानून कायदा नाई बा यह देश के अंदर, काहे बौरान हो तू सबेरे सबेरे, हाँ? का होई के बतइबो कुछ? ना, ना काका, तू बीच में न पड़ो, यन्हे बिना मार डारे हमरे जीव का चैन नाई मिली। यह मारिन हमार हंसत खेलत जिंदगी चौपट कइ दिहिन। जब यन्हे कुछ नाई पता है ज्योतिष विद्या के बारे में, तब काहे ये फर्जी ज्ञान बांटे में लपटियान है पूरे संसार का, हैं? जैसे सही कुछ नियम कायदा होत है कि जौने मन में आई तौने लिख डरबो तू पेपर में। अरे कुछ बतइबो का भा है कि झूठा धइ के आल्हा गाए रहबो तू बिना मतलब के। जैसा का भा तोहार का बिगाड़ दिहिन पंडित जी, हाँ? या एतना बढ़िया मनई है शरीफ किस्म का, पूरे संसार जकर कबहु न बियाह भय रहा, तेन से भेटाई जाओ, केहू के बियाह कराए देत है। ओकरे बाद तू इनका जीव लिए पुतारू होइगा। मामला का है कुछ बताओ, तबे आगे बात बढ़ पाई। और ई हथियार इज्जत से भुइमा धइ दो पांड़े जी। अरे न पूछो काका, इनके वह राशिफल पढ़ के हम बर्बाद होइ गएन, धुरिया धाम से चला गएन। आज से 15-20 रोज पहिले अखबार में राशिफल छपा रहा, जमहन हमरे राशि में लिखा रहा विवाह का योग बनता है। तो जैसे वका पढ़न तो मना में हौसला भय हमरे कि जब विवाह का योग बन रहा है दूसरी बार, तो लाओ यही लागे दूसरी बार कई कई निपटाए दी हिसाब किताब से आपन। दुई मेहरारू होइ जइहैं तब ठीक रही, वह दुआ आपन लड़ाई झगड़ा करिहैं तो वह देख के थोड़ा मनोरंजन हुआ करी। एक मिली खाना दाना बनाई तो एक मिली हमार सेवा बर्दाश्त करी। यह कुल सोच के काका हम दूसर बियाह कर डारन। अरे काका, वह के बाद हमार जिंदगी जहन्नुम बन गए काका। लइका आयन, थोड़ बहुत झगड़ा झंझट के बाद सुलह समझौता होइ गए। ये तो अब सुलह समझौता होइ गए, तब काहे मरा जात ह तू नाश बनई के? अब प्रेम से सुख भोग दू दू मेहरारू के, काहे आफत काटे ह बिला जरूरत के? अरे पहिले पूरा सुन तो लियो महाराज। जैसा एक दुइ दिन थोड़ा बहुत टुन्न पुन्न भय दुइनो मा, ओकरे बाद दुइनो मिली मा ऐसा गठबंधन होइ गए है काका कि तुमसे का बताइ जाई। अब दुइनो सलाह कइ के भिड़ के हमें काढ़त थी। सबेरे दुपहरे संझा तीनों टाइम हम मारा जाइत है। बड़ी दुर्गति है हमार काका। अरे अब कुछ पूछो ना, ऊ दशा है कि मने अब काउ कह देई। हैरान गदहा यस दुइनो काढ़त ही। हमार जिंदगी जहन्नुम होइ गए बाय, कुछ समझ नहीं आवत कि हम का करी। अब महन पंडित जी आखिर का करें भाई, तू अपने अरैया तो आफत मोल लिया है। हियाँ यक मेहरारू सम्हारे के मान के हइये नाई है केहू के, अब तो दो दो ठो लइका चले आयो, हैं? अब यका कुल पांड़े जी तू अपने अरैया किहो है, तो तुही का भोगे परी। कुल या नहीं करा धरा होए, ना हमरे राशि में लिखा रहत और ना हम यहमेर का कदम उठाइत। ई सारा गलती नहीं पंडित जी का होए, नहीं हम छोड़ब भर नहीं, चाहे हमें हो जाए फांसी। तोरे सब बीच से हट जाओ। अरे नाही पांड़े बाबू, हम गरीब मनई हन, हमरे नाती नतकुर छोटवार छोटवार हन, तू हम्मै न मार डारो दादा। जवन राशिफल हम छापित है अखबार मा, उ सबके लिए समान रूप से लागू नाई होत भइया। अब यह दुनिया मा जैसा 100 मा 30-35 जने यस हैं, जे बियाहे खरती कलपत हैं, उनका यकठू नाई होबे आवत कौनो कर में। कुल कुल इल्लिम लगाए डारत हैं, लेकिन उन्हें मेहरारू मिले के नाव नाई लियत। वनही के लिए उ सब हम छापित है। जकर होय चुका है, तेकरे ऊपर उ सब लागू नाई होत भइया। अब तू जबरदस्ती करे लागो ओकरे साथे, तो हमार थोड़ा कौनो गलती है? और जैसा करत यका जब कुल कमवा तू करत रहो, ओकरे पहिले आए हमसे सूत सलाह भिड़ाए होतो, तो तुहैं हम सही राय देइत। पहिले कुछ पूछो जाँचो हइये नाहीं, अब कइ डारो, तो भइया ओका कुल तुहीं के झेलै झंखै के परी। हमरे सिर पर धइ के ना उतरो तू। मने तू पंडित हुआ कि खरखंडित हुआ? बपहा यक्कौ दफा लिखे रहो तू कि शादीशुदा लोगों के लिए लागू नहीं होता है, हैं? नाहीं लिखे तो सब गलती तोहार है। तोहरे जात खास से हमार ई दशा भय है, अब तुहैं हम न छोड़ब, चाहे जौन कुछ हो जाए। मने तू कौने दुनिया में जियत हो गजोधर पांड़े? ई पेपरियो में लिखी बात कुछ सही होत है? बौराइ गए हो तू, को तोहार बुद्धि विवेक काम नाहीं करत। एक बात सुनो हमार, पेपर में जवन कुछ छपक है काल के डेट में, वो आज कमरा में बैठ के डिसाइड होत है। कुछ नाहीं ओमहन सही रहत, सब स्पॉन्सरशिप के हिसाब से काम होत है। जे रुपया देत है, तेकर खबर छपत है, बाकी सब उल जुलूल बतकही रहत है। पेपर के काम है लोगन के प्रचार प्रसार कइ के रुपया कमाए के। उ नाहीं आज के 100 साल पहिले वाला जमाना बा कि लोग पत्रकारिता अपन धर्म फर्ज समझ के करत रहे। आजकल तो गली कूचा म तमाम पत्रकार घूमत बाटे धुतुड़ुआ लइके, वह रुपया के पीछे कुछु छाप डारे, तू भाग्य और राशिफल के पीछे पड़ा हो। सब पैसा रुपया के खेला है भइया, सब जेकर लाठी तेकर भैंस है। रुपया हुए तो लाओ, हम तोहरो जौन कहो तवन छपवाए देई। वही मेर पंडितौ जी के काम है, वन्हे रुपया दइ जात है, अपन लिख पढ़ के भेज देत है कि चार मनई पढ़े तो खुश होए लिहे। अब ओका पढ़ के तू बौराए जाओ, दो चार ठो बियाह गवन कर डालो, तो वहाँ केहू कौन गलती है हो? हाँ हो पांड़े बाबू, चिरंजीव भैया बिल्कुल सही कहत बाटे। ये अखबार और न्यूज़पेपर वाले जब 15-20 दिन का समय मिल जाए तो सरकार पलटती है, तू तो घर का बतकही करत बाटे। तोहे का जरूरत पड़ रही कुल आफत मोल ले का हो? वह बतिया तो हमहू इन्हें अतिक देर से समझाइत बा कि जैसे हम कुछु गलत चीज लिखि नाहीं सकित पेपरवा में भइया, हमें खाली उहै लिखे के आदेश है जवन पढ़े पब्लिक के तैका सुकून मिले, वही का हमें दाम मिलत है। जैसे कुछ हम ऊटपटांग लिखे के कोशिश किहन, पोथी पत्रा ढेर विचारे के कोशिश किहन, तुरंते हमार काम होइ जाई, हमें दोबारा कौनो काम न मिली पेपर में लिखे वाला। यका तू समझाओ। यार, पूरे मामला में हमरे एक बात खाली समझ में नाहीं आवत है पांड़े जी, कि जैसे अपने गउँवे में देख लो, 10-12 रंड़ुआ बाटे, उनका बियाहवा नाहीं होबे आवत है, मने कुल कुल इलिम वे कै डारिन, लेकिन बियाह नाहीं भय। अब तो उमिरियो खाले चली गए, 40-42 साल के होइ गए, अब होबो नाहीं करी। लेकिन ई तू कहाँ से यार सिकहर लगाए रहत हो कि जैसे तोहरे मन में विचार आवत है, तैसे खट से तुहैं मेहरारू मिल जात है? हाँ पांड़े जी, यका थोड़े हमें बताओ यार कि कहाँ तू कटिया बझा लेत हो, तुरंत फट से काम होइ जात है। जैसे जानकारी रही तो कुछ जने के हम भला कइ देब भइया। जा चिरंजी लाल, तू तो गजबै बौरहा मनई है यार, यतना नाहीं समझ पावत हो। जैसा तू आपन सोचो, तू खेती किसानी, भैंस गोरू, खेत बारी, यमहन तमाम जानकारी राखत हो, तू यमहन क्षेत्र में ध्यान दिहव रहा। या पंडित जी बाटे, या पंडिताई वंडिताई, शादी बियाह, पोथी पत्रा, ज्योतिष, एकर कुल का ज्ञान विद्या इकट्ठा किहिन, इनका ई क्षेत्र हुए, हमार झगड़ा झगसा निपटावे वाला काम हुए, वैसा पांड़े जी का भी क्षेत्र हुए। अच्छा, 25-30 साल के अनुभव इन्हें हो चुका है। अब खाली ये इशारा कइ दिया, 24 घंटा टाइम लगाए दिया, तब 30-35 मेहरारू लइ हैं, तू एक ठो दो ठो में बाझा बाटे हो। पांड़े जी का यह अनुभव है, यही क्षेत्र का है। तोरे सब हमार मौज न लियो, कौनो मेर हो सके तब यह आफत से हमार पीछा छोड़ाए दियो। अब पांड़े बाबू, यस है कि दुनिया में हर चीज से पीछा छूट सकत है, लेकिन मेहरारू से नाहीं। तू एक काम करो, जैसा दुई मिली बाटी ना, तब एक मिली से वही कुछ आपन मत मजहब ठीक से मिलाए लियो। जौने जब दूसरकी मारे, तब पहिलकी हरदी वर्दी लगाए दीन करे, जैसे कि भइया राहत मिल जाई तुहैं। एकरे अलावा कौनो राह नाहीं है। हाँ पांड़े बाबू, पंडित जी बिल्कुल सही बात कहत बाटे। एकरे अलावा कौनो रास्ता नाहीं है। दुई माह से एक मिली का चाहे जौनी में धन धरम दई के, चाहे कुछु कई के, गोड़ हाथ दबाई के, जेवर गहना दई के, कुछु कई के अपने पाल्हा में राखो, तबै तुहैं राहत मिली। एकरे अलावा कौनो रास्ता नाहीं है। अब का करबै करब काका, जब ओखरी मूड़ परि गा है तब कवन गिनती करी मुसरे के। ए दइयो, ई का करम हम कै डारेन।